कोखी तुहिन बोए है? हाँ यार, अपनी नहीं है। बाढ़ा बहुत है यार। अरे यार, डाई दी नहीं भैया। काहे मार, का भैया? ए, जीव बियाइ गया रे, घरे से ना कहा दे कुछ। केथा के जीव बियाइ गया बाटे? सुन गया, तोको सुनाई गई? नाही, हम बही रही। बही रही कहि के। घरे चलबे कि खेतन में रहबे आज? का घरा कटहर पाका है का? कटहर ना पाक बा, हमका नैहरे जाए के बा, हमरे अम्मी बोलाए बाटिन धान पीटे बिना। हाँ, तो मम्मी धान पीटे बिना बोलाए, हाँ, हियाँ एक्को पुटकी पीटे यहाँ कबो? का हुआ, काहे पीटी ना पीटा? अब एक जनी बाटिन, वो घरो काम ना कर सकतिन का? हाँ, तो कैसे ना पीटबू? काहे पीटी, हम काट के पहुँचा दी, नहीं तो पीटबो करी हमइन। हाँ, तो नैहरे न जाबू। कैसे ना जाब? ओत्ते दिन से गए बाटे, उनका बोला ना सकतेन? हाँ, तो का हुआ बे, दुइ दिन गए भा, कई दिन भवा का गए? कामे के समय में जाए के चाही। हाँ, तू तो जाती है कामे के समय में। तो हम काट के रख दी नहीं ना, पीटे के बाद दुआरे पीट ले। पटरो तो मैं निरावत ही। हाँ, तो पटर निरावत यात खात तुहिन तो फिर निराए के पटर। ओ बहलन की ना घूमत रही, उनका कभो ना कुछ बोले के कहा। एक बात बताई, फालतू ना बोला, हरदम लड़े के मन रहत तो है बस। लड़त ना है हम, वैसे ता सहूरे बाटे। एक दिन खातिर नैहरे जात ही, मगर त सब कुछ कराए लेबे तबे जाए देबे। तो और का, काम धाम कई के जा आपे। चल, हमरे भूख लागत बा, चली देखी अब खाना पीना बनावे खोए अम्मा इनका। चला। ओका ले चला। का ले चलब? के खाए ओका? तुहिन खाए लिहू। ये छीटई क्या है? छीटा फिर। आ तोहका के धबे न लिया के आई? हम गोबर ओबर ना छुईत, हाथ गंधा लागे। हाँ, हाथ गंधाए लागे। केथा खात हा तो है? चमड़ा के और केथा के आ? हाँ, चमड़ा ज्यादा गंधात कि गोबर? गोबर। तो आ मुँह नहीं है। छीटा अपन। हाँ, तो हमका ना पता कैसे छीटा जात, ओका बतौबू तब छीटा। ऐसे हाथ में भर ला, ऐसे लोकाए दे। हाँ, तो भरा देखावा, तो हमहू ऐसे करबै, ऐसे हमहू कह के कह देत ही। नहीं, हमरे हाथ में लाग जाए, जब कहत ही तो। अरे, हम कहत ही तनिक ऐसे तुहू करके देखावा, तबे तो हम कह पाउब। नहीं, हम तो ना करब। काठी डंडा उंडा हो तो उहिला हम ऐसन कह देत, नहीं तो हमार हाथ गंदा है, संझा खाना कैसे खाब हम? आ भाई, खाना खा जात, यहाँ हाथ गंधाता है। और का? एका छीट के चलई के बा, एका बताई देत ही। छीटा, हाँ, हम ना छीटब। आजकल के मेहरारुओ अपने आप का लॉर्ड गवर्नर समझत ही, जानत ही हमरे बिना कुछ उखाड़ी उखड़े ना, दिमाग खराब करे यहाँ। तो सुरेश भाई, हियाँ का करता है? तोका देखात ना, ना हम का करता ही? अरे यार, इतना गरमात काहे यहाँ? वैसे बतिये करता है यार। अरे यार, पूछते तो वही। पूछता, मेहरारू झगड़ा होइ गया है, अब आज से हम अलग चूल्हा बारब। अच्छा, मेहरारू गुस्सा सब हमरे ऊपर उतारता है। अरे यार, कौन तोहरे ऊपर गुस्सा उतारता ही? और का यार? दिमाग खराब करे यार, तुहूँ आइ के यार काम नहीं करे देते, बस यह है कि सब पहुँचा रही है लेबेर लेबेर करे का। आवा चला, तोहार मूड एकदम सही कइ दी, आज तोका एकदम रसे में बोर दी। कबे कहूँ घोरे यहाँ का रसुस? घोरे नाहीं ना, चलबे तो सही। अरे यार, चलबे सही, लेकिन यार, कहाँ लियाइ जाबे, कुछ पता होइ के चाही हमका। अरे चला, वहीं बताउब, पहुँचब तब। तुम्हारे ऊपर हमका विश्वास ना भाई, एक दाँव लई गिरा, नदी में ठेल दीन रहा, अबकी पता नहीं कहाँ ठेला, कौनो कुछ पता। तोका अपने दोस्त के ऊपर विश्वास ना बा? कतक विश्वास करी दोस्त, नदी में ठेले रहा तो का करी, हमस कैसो निकले हैं हम। अरे यार, उ गलती से ठेल दे रहे तोका जौन आते, अबकी ना ठेलब, चला। हाँ, तब की गलती से रहा ने, अब की सही से लई जाबे ना तू हमका। अरे चलबे, जौन तोहार मूड खराब है, एकदम सही कइ दे, चलबे तो सही। काहे के बे, कहूँ व्यवस्था है का तगड़ी? तगड़ी व्यवस्था ना बे, सथवा चलबे तो बताई। चला। चला। एका ही रहे दी, बाद में लई जाब। यहीं रहे तो बाद में लई जाए। कबे? हाँ? हियाँ तो कहूँ रसई ना देखात, कहाँ तो डुबोए के बात करत रहे। वहाँ उखिए देखात ना है, वही रसम डुबोए के बात करत रहे। तो ससुर के नाती ये चोरिन सोरी सिखौबे हमका दूसरे को ऊखी में। चलबे तुरबे तो बहुत मिठात है यार, आवा चली। अरे मिठाई के बात ना जानता है के कहे आऊ, आ ये तीन लोटा लोटा मारिउ दे अपना से का, जाऊ न पौबे निपुर जाबे। ऐसा करे तू तोड़त रहे, हम लखत रहब कुल, जब आवे लागे तो हम तोका बताए देब, भाग लेबे दोनों जने। एकदम सही बात करे। चलाओ, चला जाए। देखत रहा आरी बगल। ठीक है, तू तोरा, हम देखत है। यार, लिए सी। कबे हे? हाँ। ई तो यार उखिया किरान लागत है हमका। किरान ना बा, हम देख ले और यह का एक ऊख है। यो देखो तोर के हमको दू जने ऊख तोड़ता है का यार? अरे ससुर के नाती। हाँ यार, ये हमका लाते नहीं पर्चा है का, ढेर खतम कइ देथिन। बोले जिन, चुप्पे से चला, देखे तो। चला, हाँ। या, टूट गया, टूट गया। तनी एक ऊख हमको तोड़ दे यार। अरे ठीक है भैया, तोड़ देते हैं। को ऊखी तुहिन बोए है? हाँ यार, अपनी नहीं है। बाढ़ा बहुत है यार। अरे यार, डाई दी नहीं भैया। काहे मार, का भैया? कैसी पूछ ऊख तोड़त है? अरे यार भैया, तनी यार चूहे के मन कहत रहन भाई। जब चूहे के मन कहत रहा, खेते में लगाए ले ओकरा, दूसरे के में तोड़े जिन आवा करा। अरे तो यार, तोहरन खेते में लाग गया, चूह लेब तो का हो जाए? कैसे चूह लेबे, ऐसे बताओ तो, तोड़ तोड़ खतम कर दिया है इतना ऊख। अरे यार, हम रोज थोड़ी आई थे। ई तो का हम देखे, अगर हमरे बाबू देखे तो तोका गिराए के मरते ने। अरे तो यार, गिराए के काहे मरिए, चूहे वाली चीज या चूह लेत ही। कहाँ ओका लेत है बे तोड़े के बाद, आए? हम ले ली। कहाँ तू ले लेबे? अरे यार, नहीं का अब्बा भान भाव नहीं कि हम चला चोरी करे क्या है, हमका कहे रस में डुबाओ। कहो तू लिया क्या है? अरे यार, हमन लिया क्या है, पर जो ना, ना जानत रहे, आ जाबे यार तू सब। ना जानत रहे, बताओ तो, काम हुआ, आए ना सकित काम खेते में अपने। अरे यार भैया, लग जाए दे यार। अब भाई ना हो तो तोड़ लग जाते ऐसे। नहीं यार, घर आई बताओ भाई। पगला ना का तू? चोरी के एक बात बताओ घरे हमरे। मारी का इनका? अरे यार, तनी भाई सिलेंडर रहाई दे यार, तू मारी मारी करता। यार भैया यार, दे दे यार, बहुत जरूरी है, दुपहता समझा यार हमका। एस ना देबो, पैसे दे देब। यार पैसा यार नाय ना यार। तो हियाँ से निकल ले फिर। चला इहाँ ऊख तोड़े, इहाँ देख ले, इहाँ। यार तोड़े यही यार, लग जाए दे भाई। ना लग जाए देबे यार, कैसे लग जाबे? चला ठीक है, देखब तोका हम। देख ले है। फोटो खींच ले, ऐसे उठत बैठत देखे। अरे यार, फोटो में देखे के नहीं कहत ही, उस तरह देख ले तोका मिलबे कतो। जा देख ले, कुछ न कह पाबे, तोरे बस के कुछ ना आया है। हमरे बस के बहुत कुछ है, ठीक है। चोरी करिहे बे तउआ, तब वहाँ तो आँख ना निलोरा बता। रुका भाई, तोका बताई हम, रुका। कबे सारे नहीं के, तोहका जब कह रहे देखे के तो का करत रहू तू? देखत रहे यार, पता ना कब में आई गइन, जो ना टाइम देखिन न पाए। हाँ, तोहका ऐसे न दिखाए, दिमाग खराब करोगे रे, हुआँ रस म डुबोवे हमका। अगर ऊख तोड़ लेते तो पाए जाता, रस म न डूब जाते। अरे तोड़ नहीं रहे, लावे के पाए है। तो का करी, अउते माने के मिलत हमार गटइये पकड़ ली सी। अरे अच्छा का दबाइस ना है, ना निपुरिन जाता तू। चल सार, नहीं हमार लकड़ी तोड़वाओ अब। हम लकड़ी उकड़ी न तोड़ा पाउब तो है। अरे तो हमार हियाँ टाइम खराब करू, हुआँ गए रहू रस म डुबावे। का करी, जब तहार किस्मते खराब है तो हम का करी अब? हाँ, चलिए, अब हम लकड़ी लेके जाई, हुआँ खाना बनाई, आए? हाँ, जा, आप करा, हम जाते ही भाई। ससुर के नाती, दुनिया साथ छोड़ देत, जान लिया।